कस भौजी? हाँ, बोला। तुहूँ जौन है, शादी के पहले जौन है, खूब घूमत रही होबू, जौन है, कुंडा जात रही होबू, चाउमीन, शॉपिंग खूब करत रही होबू, जौन है। अउ का भैया, करत रहबे भए। तो भौजी, ई बतावा। हाँ। भैया के साथे जौन है, तो खूब मजा काटत होबू अब तो। अउ का भैया, मजा तो काटी थी भैया। तो भौजी, का चाहत है, तोरे को बहन वहन यहाँ है? हाँ भैया, है तो बहन हमरे। का नाम है तोरे बहनिया का? शालिनी। शालिनी नाम है का? अरे, नाम तो बढ़िया रखे है भौजी, जौन है तोहरे, के रखिस तोहरे घर में का? अरे, मैं ही रखे भैया। शालिनी नाम है ना? हाँ। हमार नाम राजू है। हाँ, हाँ। तो हमका लागत है हमार दोनों को जौन है कि ताल माल बैठ जाई। हाँ, बैठ तो जाए। तो करवा दे भौजी, जौन है, हमरो जौन है, लान दान होइ जाए, जौन है, का करबू, जौन है, का, आखिर कहूँ बियाहवा करबे करी, हमरे सथवा कराए दे, जौन है, का दिक्कत है, हमहू आपन जौन है। ठीक है, ठीक है, कराए देब। हाँ। ठीक है। जानत या भौजी, हमरो गड़ही में मन नहीं नहाए का, हमहू सोची जौन है कोनो बढ़िया तालाब पानी होए, ठंडा ठंडा पानी होए, वही में नहाई। अब अच्छा, ठीक है, ठीक है। जैसे भैया रोज नहात ही, जौन है, नहात ही ना भैया? भैया तो रोज नहाबे करत ही। हाँ, तो हमहू तो तरसत है कि हमहू नहाई जौन है बढ़िया खूब ठंडा ठंडा पानी देख के। एक बात बताओ भौजी। हाँ, बोला। जब तोहार सदिया भय रही थी, हाँ। हे प्रभु, तो सुहाग रात के दिना जौन है, भैया जौन है, कैसे कैसे पूरी रतिया बिताए हो तू भौजी भैया के साथे में? अरे, तू जनत्या नाही जौन है। हाँ। तालाब में नहाए, तालाब में अउते मान पूरा तालाब में नहाए रहे। अउते मान नहाए का तालाबिया में? अउ का? आ तू नहाए हो कस के? नहाओ भैया। अरे तू न नहाबे का, तोहर मेहरारू है, तू का नहाई? ए भौजी, हमका तो लागत है, हम रड़ुए मर जाब लागत है। नाही, आई तहार मेहरारू, जल्दी ना। तो हमहू नहाए के मिली का? अउ का, नहाए के तो मिलबे करी। हमहू सोचत रहे बढ़िया कौनो मेहरारू मिलत जौन नहाए भगवान, हमहू नहाए, हम तो डुबकी मार मार के वही में नहाबे। हाँ, हाँ, तू तो और कलाकार है, तू तो डुबकी मार के नहाबे, सही कहे। तो भौजी बता। हाँ, बोला। तोका देख के तो हमका लागत कि शादी के पहले तुहू खूब जौन है 75 ठो लौंडा करे रहे हो, वो तोरे पीछे लाइन लगी रहत रही का भौजी? 75 ठो बात करत। हाँ। कई ठो लगी रहे? हजारों ठो। हजारन ठो रखे रहे का भौजी? अरे तू अउ का, तुका का पता है? 1000? हाँ। अरे बाप रे, जौनी मुँह जात रहे हो तुका सीटिये मारत रहे हमने लड़का देख के। अच्छा, लाइन लाग रही। अरे बाप रे, चला ठीक है, जौन है, हियाँ तो हमका सबका तो एको जौन है, कबो लड़की को झकबो नहीं करती देख के। अरे उस तरह बने रहा था, खनमुखा बंद हो गया। ए खरमुखा बात, ए भौजी देखा, इधर देखा, दाढ़ी अभी बढ़िया रखा है। अब का भौजी जौन है, हम लिपस्टिक लगाए घूमी तबे लड़की हमका देखे का जौन है। अरे बढ़िया खूब जमाए रहा कर, पूरा हीरो बना रहा कर, तबे तो पर लाइन, लड़की की लाइन लाग रही। तो तू सुन, सब छोड़ा तू। अपने बहनिया से हमारा जौन है, वो रिश्ता कराए दे जौन है, तुहू के लाए के खवउबे सब कुछ जौन है। ठीक है, ठीक है, कराए देबे। हाँ, भैया ना रहिए तो तुमका लाए के सब सामानवा तोही का खवावा करब हम। ठीक है, ठीक है। लेकिन हमार बियाह कराए दे बस, अच्छा? ठीक है, ठीक है, कराए दे। ठीक है। ठीक है। लेकिन अब जड़ात हमहू का है, लेकिन का करी जौन है, अब हमरे पास तो कौनो मेहररुए नहीं ना कि हमरो जाड़ा दूर होइ जाए। अरे दादा रे! आजकल ठंडी बढ़ गया है भौजी। हाँ भैया, आजकल तो ठंडी बढ़ गया है। ठंडिया बढ़ गया है ना? बहुत ठंडी बढ़ी है। हाँ। हमरे बगलिया ना, हाँ। एक ठो लड़की है। हाँ। उ थोड़ा सा जौन है, उसे कहे तो जौन है कि बियाह करबी हमसे, तो कहत है, "दईझरा के नतिया हो, मारब तोहार फाड़ जाई, मारब तोहार कट जाई।" तो हम कहे, "ले आ, साला जौन है, बियाह करत यह है कि हमरे साथे जौन है, हमका उछिन्न कई देई।" तो हम डराए गए वही दिना से। हम कहे, "आज के बाद हम कबो बियाह के नामे न लेब।" हाँ। हम अपने भौजी से कहब, हमार भौजइये जौन है, हमार कहूँ इधर उधर फिट कराए, बियाहवा कराए दी जौन है, और भौजइया के लाए के खवाओ पियो जौन है, तो अब तुका खवाओ पियो तो हमरे तरफ बोलबू? हाँ, हाँ, तोहरे तरफ बोलब, कराए देबे, ठीक है। अच्छा, तू जौन है, भैया जौन है, जानत ही, तू तो जौन है सारा दिन मोबाइलवा से कैसे बतियात ही? कैसे कैसे बतिया, सारा दिन तो हेलो हेलो करत रहत ही। ओ भैया हमरे जानते नहीं। आ तो कैसे बतियात ही? अरे, हम कौनो से बतियाए ली थी। खर्चा पानी देत का? और का? तो? तभे तो बतियाई थी। हाँ। अच्छा, जो मोबाइलवा पाए हा, वही दीस का लौंडवा? हाँ, हाँ। तो तुहार जो बॉयफ्रेंड है का वो? हैं, इतना छिनारा नहीं करा जा, जौन बियाहे के बाद जौन तुहार छिनरप्पन जौन है, हरजाई वाला काम तो करत ही है। का करे न करे भैया? भैया हमरे शहर चला जात हैं, वो बेचारे जाने नहीं पावते। हमका लगा जौन दुइ ठे लड़कवा हैं तोहरे, वो दूसरे के यहीं ससुर है। सही बता। नाही, इना कहा, तू गलत बोलत है, दूसरे के थोड़ी है ही। तो भौजी जौन है, फिर तो वही बतिया तो आवत या घूम घुमाए के ना, जौन है कि भैया नहीं रहते तो बतियात रहते दूसरे से, तो हम कैसे मानी जौन है कि भैया के हैं? अरे, तू गलत सोचत है, भैया के हैं।